ए ड्राइवर, रोक दे, रोक दे, रोक दे, रोक दे। पहुँच गए ससुरारी, पहुँच गए। अच्छा। ए, उतर, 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 उतर। नंदोई आवत हन, एनहु डैनियो साथे आवत हन। हाँ, त सारे के जवन चार चक्का ले आए हैं, ससुरारी वाले देखी त दंग रह जाई। कहीं हाँ, मेहमान अब कमाए लागे। चारे दिन खिचड़ी बा, भले चली आवत हन, हमरे तो खर्चा बचे। हाँ भैया ड्राइवर, कार पार्किंग में लगाओ उधर। नदी गाड़ू, 2000 रुपया भाड़ा पे लइके आए हैं, पार्किंग लगाओ। ढेर चिल्ला जिन, जाना कि ना? और एक बात कान खोल के सुन ला, हमार नैहर बा, ई जंगल ना बा, यहाँ महाभारत ना होए के चाही। अच्छा। हाँ, हाँ, हमार घरा कुरुक्षेत्र हौ, जौन दिन रात लड़त रहत हू। चला। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे भौजी, पा लगी। हाँ, हाँ, खुश रहा। और हाल समाचार? बड़ी भौजाई है, निहुर के गोड़ धले त का करिहाँ टूट जाई। कौनो जरूरत ना, ना, बैठ जा। अरे, हमें बैठे के समय ना आए ने। तब? हाँ, हला, ई में सामान बा, मिठाई सिठाई बा है, अपन धरा। और सुना, हम जाए लागब संझा के लिया जाबई। हम जात रहे त हम कहे छोड़ देई, हाल समाचार नैहरे के ले लेई। नाही नंदोई, यही खिचड़ी नजदीक बा, खिचड़ी बाद लिया जाया। अरे, ई कवन बात है? अरे, जाए दा गोलू के पापा, भौजी हमार पहली बार हमके रोका था, हम रहबई। हट! अरे का नंदोई इतना डांटा था, जब हमरे हियाँ डांटा था, त हुआँ कितना डांटत होबा? नहीं, नहीं, खिचड़ी के समय हउए, उहाँ चला खिचड़ी पहुँचावे के परे तोहई, ठीक बा? हम आउब संझा कई। हाँ, तो नंदोई रुकबा ना? नहीं, हम रुकब ना, ठीक बा? अच्छा, 2 मिनट रुका, हम आवत हई। हाँ, हाँ। हे रे। का? तोर भौजी तैयार होइ गई ना, हम जात हई। हाँ, तो जा। अरे, तो कुछ बिदैया देवाई दिए। नदी गाड़ू, एकदम से भिखरिया बाटा का? हैं? बिदैया बाहर उदासा बाटा। जा कायदे से। अरे, त आदमी ससुरारी आवत है, चार पैसा के लालच में आवत है, कैसे ही मुँह पिटावे आवत है। हैं? 2000 के गाड़ी कह के लेके आए हैं, 700-800 के मीठा लिए है, कपड़ा लिए है, तब तो बैगा भर के लेके चल दिउ कि हमरे नैहरे चलता, काजू कतरी लेके चले। अब बिदाई दे के बाद कहत हऊ भिखमंगा बा। हाँ, हाँ, ठीक बा, देवाई देत हई। हाँ, जो कहू। हटा। अरे भौजी। हाँ? कहत रहे कुछ बिदाई उदाई दे दे तू। अरे हम खुद ही लेहे ही, तोका कहे के जरूरत न पड़े। जा घर में पानी उनी पिए, हम आवत ही दे। रुको जरा, सबर करो। जात हा फिर नंदोई? हाँ, हाँ, चली। हाँ, नला, बिदाई। अरे, एकर का जरूरत बा? अबे साले। बतावा, हम ससुरारी बिदाई लेबई? अरे, हम कमात धमात है, कौनो दिक्कत नाई ने। बतावा, हमार नंदोई कितना नीक है। अच्छा, चला, ठीक बा, जा फिर, हाँ? हाँ, हाँ। ठीक। ए, सुनत है रे? का भा गोलू पापा? का भा गोलू पापा? हाँ? तोहरे भौजी के एक दइया मना कर दिए कि हम बिदाई ना लेबे, मुरिया के धइ ली। क्या करूं मैं इसका? हैं? अरे हमार समन के मान मर्यादा हउए मना करब के। उन्हें जबरी दे के चाहे ना, हमरे जेबा में डाल दे के चाहे। अगर आज पैसा बिदाई नाहीं मिला तो समझ लू हम ससुरारी मुँह न देखाऊ। अच्छा ठीक बा, एक दइया और हम कहा थैला। ये भगवान, क्या जुल्म है। जल्दी कर। का भौजी बिदैया नाहीं देहली का? अरे बिट्टी, देत रहे, मना कइ देहेन दे नंदोई। हे देखा, उ लजात हन, शरमात हन, जानू, उनका थमहावा जिन, थैलवा में डाल दा उनकरे। अच्छा, चला फिर, चला। हाँ, जा, न रिसियाई जइहें। तब हम चलत हई। अरे नंदोई, ऐसे छूछे ना जाए चाही। चल, अच्छा, नमस्ते। हाँ, ठीक बा, आवा करे, घूम टहर जाए। हाँ, हाँ, हाँ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। देखी सरहज कै रुपया देहे हईन। 100 रुपया? अरे, ओ दइया त 500 देहे रहे, दइया 100 रुपया काहे कइ देहे? आदमी 10 रुपया के सामान ससुरारी लइ जात है, त 10,000 रुपया बिदाई पावत है। इन्हन के 10,000 के सामान दा, त 10 बिदाई देही। अब आज के बाद अगर हम ससुरारी आइ गए ना, त कही।